पता ही नाहीं रहा कि अटवा खतम होइ गए, नाहीं तो पहिले गेहुआ पीस के तब जाके नहाए धोए पूजा पाठ करित। नहाए धोए के पूजा पाठ कइके आवत है, तब ये गेहूं पीसे बैठी है। अबहिन गेहुआ नाहीं पीसिब तो रतिया के सबका कैसे रोटिया बनाए खियाइब? दिना के तो सबके दाल भात खाए लेथिन, रतिया के तो रोटी चाहिबे करी। का हो ए दुलहिन? का कहत है अम्मा? ए दुलहिन, खनवा वनवा खइबू कि दिना भर कमवे करत रहिबू? तू तो देखबे कि अम्मा, नहाए धोए के ये पूजा पाठ कइके आवत है, पता ही नाहीं रहा कि अटवा खतम होइ गए। जाके देखे अटवा खतम होइ गए, पहिले गेहुए पीसे बैठ गए। कहाँ टाइम मिला खनवा खाए के? अब ये गेहुआ पीस लेई तब जाके वही लागे खनवा खाए लेई। तू खाए पिए के विषय में बहुत लीचड़ बाटी दुलहिन। अरे खाना पीना बन गए, पहिले खाए पी ले, ओकरे बाद काम किहा किहू। ऊ कुल छोड़ो, पहिले ई बताओ अम्मा, तू खनवा खायू कि नाहीं खायू? छोटकी से हम कह के आए रहे, हम जात हई नहाए धोए के पूजा पाठ करे, तू अम्मा खनवा निकाल के दे दिहू। खनवा तो हम खाए लिए है दुलहिन, लेकिन तोहरे लोग का का विचार है? खनवा जब बन गवा है, तुहू लोग का टाइम से खाए ले चाही कि नहीं? अब्बे कउनो मेहरारू हमरे घरा में आए जइहें और देखिहें तो काव कहिहें, "हो देखो बहिनी, बुढ़िया तो अपना खाए लिस, पतोहियन के खनवा पूछबे नहीं किस। यहाँ पतोहियन के खाए कहत है, पतोहिए सुनते नहीं हैं।" ऐसे टेम कुटेम तोहरे दुनो जनी खात जइबू, बिहान के अगर तबियत खराब हो जाई तो ये कहबू, "बुढ़िया हमें खाई के नहीं देत रही।" अरे अम्मा, ई का तू कहत है? हम कहियो आज तक तुम्हें कुछ कहे है? हमेशा तोहर बड़ाइये करत रहित है। बड़ाई करत ही, अच्छी बात है दुलहिन, लेकिन अपनहू बारे में ख्याल करे के होत है ना। अगर टाइम से खनवा तू खइबू तो देही लागी, और टेम कुटेम खइबू तो देही नाहीं लागी, दुबराई जइबू। बिहान के अपने नैहरवा दुनो जनी जा जइबू तो तोरे लोग के माई काव कहिहें, "अरे हमार बिटिवा नैहरवा से के मोटाए के और ससुररिया से आए दुबराए के, लागत बा सास खाए के नाहीं देतिन का हमरे बिटिवा के?" ऐसन केहू कुछ नाहीं कही अम्मा। ए दुलहिन, कहाए वाले के मुँह रोक लेबू? कै बजत बा पता बा? 11 बजत बा, अबहिन तक तोहरे लोग के मुँह में दाना नाहीं गए। और तोहरे चलते अबहिन छोटकियो कुछ नाहीं खाए पिए बा। का कहियो अम्मा, छोटकी अबहिन तक खनवे नाहीं खाइस, लेकिन काहे? जब तू जानत हिउ दुलहिन कि तू दुनो देवरानी जेठानी में इतना लगाव बा, तू दुनो जनी एक दूसरे के बिना रह नाहीं पउतू। छोटकी अगोरत बा कि बड़की पहिले खाए लें, और बड़की अगोरत बा कि छोटकी पहिले खाए लें, तो काहे ना दुनो जनी एक साथे बैठ के खाए लेतू? बताओ, छोटकी के बतिया पे हमरे कितना हंसी छूटत बा अम्मा। छोटकी से बल्कि हम कहबो कि ए छोटकी, अटवा नाय बा, हम जाते गेहूं पीसे, गेहुआ पीस के हम पीछे खा ले, ते जाके खा ले। अबहिन तक देखो अगोरत बा, खइबे नाहीं कीस। जब देवरानी जेठानी में इतना प्रेम बा, तो कैसे अकेले में बैठ के खाए लेयू? हम तो भगवान से इहे मनाइब, हे भगवान, ऐसे ही दुनो देवरानी जेठानी के प्यार बना रहे। अब तू ही बताओ अम्मा, अबहिन के जमाने में कौन ऐसन देवरानी बा कि अपने जेठानी के बैठ के अगोरी कि हमार जेठानी खाए तब हम खाई? अरे देवरानी तग में गपक लेत ही, जेठानी कहीं अगोरत हिन। लेकिन हमरे देवरनिया के देखो, अबहिन तक बैठ के हमें अगोरत बा कि हम खाइब तब उ खाई, अकेले में ना खाई। का करी, अब जात है दुनो देवरानी जेठानी एक संगे बैठ के खाइब। सबके घर के सास इहे चाहतिन कि सबके घर के देवरानी जेठानी मिल के रहें, दुई रोटी अपनो खाएं और दुई रोटी बनाए के हमहू खियावें। अब उठ यहाँ से, जाए के पहिले दुनो मिली बैठ के खनवा खाए ले, ओकरे बाद आए गेहुआ पीसे ना। जाए के तोन्ने खाए लेव, जाई तनी देख आई हमार बेटउआ कहाँ बा। एक सबेरवे से निकरा बा, अबहिन तक आए ना। उ तो जब देखो हरदम घूमते नजर आवत है। ए बहिनी, अबहिन के टाइम में ऐसन देवरानी कहीं देखे है उ, जे अपने जेठानी के लिए बैठ के अगोरे कि हमार जेठानी खनवा खाए तब हम खाई? हम तो इहे कही बहिनी कि हर घर में हर जेठानी देवरानी ऐसे मिलके रहें, जैसे हम देवरानी जेठानी मिलके हई। खनवा परोस के रखे हई, लेकिन अबहिन खनवा खाइब नाय, जब तक कि जीजी आए नाय जइहें। का बइहे जीजी, खनवा जुड़ाए जात बा, ई नाय बनत बा, आए खनवा खाए लेई। अरे छोटकी, हम तोसे केतना कहि के गए रे, ते खनवा खाए ले। हमें खनवा खाए में देरी होई, काहे हम गेहुआ पीस के तबे खनवा खाइब। और ते अबहिन हमें अगोरत है, खनवे नाय खाए। अरे जीजी, तू बड़ी जेठान होके अबहिन खनवा खइबे नाय किउ, हम छोट देवरान होके कैसे अगवा खनवा खाए लेई? बताओ बहिनी, हमार जेठानी अबहिन तक खनवे नाय खाई और हम अगवे खनवा गबर गबर कइके खाए लेई। कै बजत बा जानत है छोटकी? 11 बजत बा। ई तो अम्मा ना हमसे जाके कहे होतिन कि अबहिन छोटकी खनवा नाय खाए बा, त हमें पतो नाय चलत कि खनवा नाय खाए है। हम तो जाने ते खनवा खाए वाए के बैठी होबे, आ यहाँ आके देखत ही खनवा परोस के ते हमें अगोरत है। जब तक तोरे संगा खनवा बैठ के ना खाए ले जीजी, तब तक हमरे गटैया के नीचे खनवा उतरबे नाय करते। इहे तोर आदतिया बहुत अच्छा लागत है छोटकी। लागत बा अगले जनम में कौनो बहुत बढ़िया काम कइके हम आए है, यही लिए ऐसन देवरान पाए है। नाही अबहिन के समय में के केकर होत है, ना देवरान जेठान के होए, ना जेठान देवरान के होए। जानत है जीजी, बल्कि तोहार देवर कहबो किन के अबहिन भौजी के खनवा खाए में देरी होई, काहे गेहूं बैठ के पीसत हैं, तो हम कहे कि एक काम करो, तू खनवा खाए लो, हम जिज्जी के बिना अकेले में खनवा खइबो ना करिब, उन्हीं के संगे बैठ के खाइब। जानत है छोटकी, हमरे कउनो बहिन ना रहिन, अपने माई बाप के अकेले में बिटिया है, लेकिन जब से तै आए है तब से हमें पता नाहीं चलत बा कि हमरे कउनो बहिन ना बा। हम जानत है नाहीं हमरे बहिन बा। खनवा खाओ ना जिज्जी। का खनवा खाई छोटकी, अइसन मीठ मीठ बोली बोलत है, तोर बोलिए सुन के हमार पेटवा भर गए। इहे कुल देख के हमार मनसेधू जरत हिन। अरे जिज्जी, बहिन के पाउत मनसेधू भुलाए गए, अपने मनसेधू के अइसे क्यों कहत है? सुन ना छोटकी, यही अगहनवा में हमरे भइवा के बियाह पड़ा बा, तो हमार माई कहे हन कि दुनो देवरानी जेठानी 10 दिन पहिले में चली आयु। इहो कउनो कहे वाली बात है जिज्जी? अरे तू बियाहवा में चली जइबू तो हम यहाँ अकेले रह के का करीब? तू जइबू बियाहवा में तो हमहू चलीब। अरे जैसे तोहार नैहर वैसे हमरो नैहर है। लेकिन छोटकी, मुश्किल ई होइ गए कि हम दुनो जनी चली जाइब तो अम्मा के बनाई खियाई के? ए जिज्जी, अम्मा से कहि के 10 दिन खातिर बहिनी के बोलाए लिहा जाई। वही बहाना बहिनी अइहैं, अपने माई से भेंट घाट कइ लइहैं, और हमहू लोग चली जाई, भाई के बियाह होइ जाई, फिर चली आई 10 दिन बाद। अम्मा मना थोरन करिहैं, बल्कि बहिनी आ जइहैं और अम्मा खुशिये होइ जइहैं। अबहिन बियाहवा के देरी बा, ले खनवा खाए ले, खनवा जुड़ा के पानी होइ गए। जानत है बहिनी, रोज के एक्के हाल है। जब खाए पी के रोज दुपहरिया में सोची थे तनी जाके आराम करी, तब लइनिये चला जात है। पता नहीं इतना गर्मिया में छोटकी कैसे सोवत बा, ओकरे नींद कैसे आवत है। हम तो भाग के चली आए बहरवा, बेना डोलावत है तबो रहाइस नाय लागत बा। का हो, कहाँ रह्यो सबेरवा से? घूम टहर के आए गयो? काहे नाही आवे चाहत रहा हम्मे? हाँ, काहे नाही? हम तो भुलाई गए रहे। जौन मतलब बा तुहे देवरानिये से मतलब बा, मनसेधु से कौन मतलब बा? मनसेधु खाए चाहे ना खाए, तू देवरानी जेठानी खाए लिहू ना। लेकिन इतना जान रखू, ई कुल ज्यादा दिन चले वाला नाही बा। जब तक चलत बा चले देव। केहू के देवरानी अपने जेठानी के भइन है कि तोहरे देवरानी अपने जेठानी के हुइहैं? अरे केहू के भाई भतीजा कामे ना अउतिन, जौन कामे आवत हिन आपन मनसेधुए कामे आवत हिन। आ तू हउ कि अपने मनसेधुए के भुला के अपने देवरानी के संगे संगे लेके चलत हउ। तब तू का चाहत हो? हम दूनो देवरानी जेठानी आपस में लड़ी मरी झगड़ा करी तब तोरे मन के शांति मिली? हमें तो लागत बा हम देवरानी जेठानी मिल के रही थे उहे देख के तू जरत हो। अरे हम केहू के देख के जरत ना है, आजकल जौन सबके घर में होत बा उहे तुहे कहत है। गौवा में सबके घर के देख देख के ना हमरे मुड़े के बार झरे लाग, और तू हमें चली है सिखावे, बिना देवरानी तोहरे खनवे ना गटई तरे उतरी। एको दाई अपने मनसेधुओ से कही है कि जब तक तू खनवा ना खइबे तब तक हमरे गटैया से खनवा ना उतरी, कि देवरनिये ना खाई तबे तोरे गटैया से खनवा ना उतरी? तू दिन भर कहाँ कहाँ घूमत टहरत रहत हो, का थरिवा खनवा लेके तोरे पिछवा पिछवा हम चली? धरा तुहू रहो, देखो जब तक तू नाहीं खइबो तब तक हमहू नाहीं खाइब। लेकिन नाही, मेहरारू से तुमसे का मतलब है? मेहरारू चाहे खाए चाहे ना खाए, अपना तो बहरे बहरे साथी संगती संगे पेट भर लेबो। एक ठो हमार देवरनिया है, जब तक हम ना खाई बेचारी बैठी रहत है, जब हम खाई थे तब वो खात है। आ इहे कुल देख के तू सुलगत हो। चलो हाथ मुँह धोए लो, खनवा काढ़ देत हई, खाए लो जल्दी से। तना तुहे हमार चिंता नाय करे के जरूरत बा, जाके अपने देवरनिया के चिंता करो। तोहार और तोहरे देवरनिया के पेटवा भर गए ना, चाहे हम खाई चाहे ना खाई, वसे तुसे का मतलब है? बताओ बहिनी, हम देवरानी जेठानी इतना मिल के रही थे, कितना अच्छा लागत है। आई दहिजरू के नाती कच्छे ना लागत, हरदम सुलगते रहत हिन। जात है यही लगे अम्मा से कहिब। बताओ बहिनी, हमार दूनो पतोहिए खाए पिए पे एकदम ध्यान नाहीं देतिन। दूधवा गरमाए के जाई, एक गिलास दूनो मिला के दे आई, पी लें, नाहीं तो उन्हें निकार के पिए वाली ना है। सबके बारे में वो लोग चिंता करिहें, लेकिन अपने बारे में तनको चिंता नाहीं करिहें। जब हमार दूनो पतोहिए घर के बारे में इतना सोचत हिन, तो हमरो तो फर्ज है कि अपने दूनो पतोहिया के बारे में ख्याल करी। अरे ए अम्मा, दूधवा काहे तू गरमावत है? अरे पिए के रहा कह दिए हो तू, हम गरमाई तुहे दे दे पी लेती हूँ। अरे दुलहिन, दूधवा अपने लिए हम नाय गरमावत हई। तब केकरे लिए गरमावत है अम्मा? तू दूनो मिली खाती गरमावत हई। हमें का बा, हमार तो जब मन कही तबे पी लेब। अरे तोन्हन के हथवा में लइया के थमावे के पड़ी तब तोन्हे पिए जइबू। जब बियाहवा कई के आए रहे है त कितनी मोट के रहे, अब देख कितनी झखराए गे। जब कहियो नैहरवा जइबे तोर माई काव कही, देखो हमार बिटिवा कितनी दुबराए गे, लागत बा एकर सास एका खाए पिए के नाय देतिन। ई कुल ओरहाना हम नाय सुने चाहित। भगवान के दिहे से हमरे घर में कौनो कमी नाय बा। दूनो मिला चुपचाप दूधवा पी ले जाओ। यह देख लो बहिनी हमरे सास के, हमरे लोग के बारे में कितना सोचत हिन। सास और महतारी में कौनो अंतर देखत है? हम तो भगवान से ये कहब, हे भगवान, हमरे सास के हरदम जवान बनाए के रखियो, कहियो पुरनिया ना कियो, तब ना हम दुनो देवरान जेठान अपने सास के हाथ के दूधवा पाइब पिए के। अम्मा हो, एक ठो बात कही तुमसे? काहे नहीं दुलहिन, हमसे नाहीं कहबू त केसे कहे जइबू? ए अम्मा, तनी जाए के अपने बेटवा के तुहीं समझाओ। एक तो देरी के अइबो करत हिन, आवत हिन तुरंते हमरे ऊपर बरस पड़त हिन। काहे दुलहिन, का तोहरे लोग में झगड़ा उगड़ा भा है का? नाही अम्मा, कौनो रकम झगड़ा उगड़ा ना भा है। तोहरे बेटवा कहना है कि हम अपने देवरनिया से मिलजुल के ना रही। अब तुहीं बताओ अम्मा, सब केहू चाहत हिन देवरान जेठान मिल के रहें, लेकिन तोहार बेटवा चाहत हिन देवरान जेठान ना मिल के रहो। यही गुस्सा के मारे खनवो ना खाइन। ऐसे कहत रहा तोका, तनी दूधवा देख उबाल ना खाए। जात है बनवारी दहिजरा पूत के, अब्बे हम खबर लेइत है कि काहे ऐसन बतिया कहिस है। बनवारी, ए बनवारी, अरे बनवरिया उठबे कि नाहीं रे? का होइ गए तोका माई, काहे इतना चिल्लात है? तनी सोवा है, सोहू नहीं देते। तै काव चाहत है बनवारी, साफ साफ हमसे बताए दे। ऊ दोनों मिली देवरानी जेठानी मिलजुल के रहत है, तोका इतना दिक्कत काहे होत बा? तोका तो और खुश होए के चाही कि सबके घर की नाई हमार घर नाय बा, हमरे घर में देवरानी जेठानी मिल के रहत हिन। तै तनी समझे कोशिश कर माई, हम बियाहवा करके अपने मेहररुआ के लाई अपने सुख के लिए लेके आई कि देवरनिया के ओकरे सुख के लेके आई? तब तै चाहत का होए बनवारी कि दुनो मिली हरदम झगड़ा करत रहें, मिलजुल के ना रहें? का रे बनवरिया, तोर कौनो कनवा भरे बा का? यही मारे दिना भर गायब रहत है। इतना जान रख बनवारी, जब तक हम हई तब तक एक चना में दुई दाल नाय होए देब, एक्के रहे देब, समझे? अब जाए के चुपचाप खाए ले। अगर हमरे दुनो पतोहियन के बीच में झगड़वा लगाए तो हमसे बुरा केउ नाय होई। बताओ बहिनी, मनई और चाहत है घर में सब मिलजुल के रहें, आ ई दहिजरू के नाती के देखो, ई चाहत है हमरे समनवा वे लोग अलगाए जाएं। ऐसन तो कहियो होए नाय देब, काहे कि हमार दुनो पतोहिया बहुत संस्कारी मिली हैं। तब आप लोगन के का राय है बहिनी, घर में मिलजुल के रहे चाही कि नाही? तनी कमेंट कइके बतायू।